अब हम तो घर के बिटिया पतुआ होइ गए हई। हमही बर्तन माजी, हमही खानो पानी बनाई, हमही गोरुओ के देखी, कुल काम हमही करी। और आज गैस खतम होइ गए तो चली अब लकड़ी चीरी और संझा के खाना बनावे को जुआसो करी। हमही घरहू के काम कुल देखी, ऊपर से ड्यूटियो जाई। और मेहरारू बस खाली सुंदरी होई के बैठे, कोनो काम वाम तो है नाई। अरे हे हो, सुनत हो? अरे का हो मोटकनो, जिंदगी भर तोहरई वाली तो सुनत हई। हमार पेमेंट आई गए, मोबइलवा पे हम देखेन है। मोबाइलिया तो तू पहिले देखिन लिए थियू, पेमेंटवा के तोरे बहुत फिकर रहत है कि जौन काल बूत बाटे कुल हमरे ही खान बाय। कहन भूत? अकेले हमही खाई थे का? अच्छा चलो, पेमेंट आइ गए तो आइ गए, चलो आपन काम धंधा देखो। काम धंधा के ऐसी तैसी। कहत रहो कि पेमेंटवा आई तो हमें खातिर झुमका बनवाइबो। चलो लइ दियो झुमका जल्दी से, बनवावत नाई हो। पेमेंट आई के बा, पैसा दियो, हम चली झुमका बनवाई अपना खातिर। ए भगवान, ई मोटकी के कैसे कुल पता चली जात है? कहाँ से देख लिए थे पेमेंटवा तुरंते हमार? हमरे मोबाइली पे आए रहा, तो देखम नाई।